यहियाँ बैठी हमें, हम तो इनका तना समझाएन, कहेन कि जौन हवे बंटवारा कइ लिया, बाँट के अलगे होइ जाओ। इनके समझिन में नहीं आवत है, ना हमरे महतारी के कुछ समझ में आवे, और ना इनके समझ में आवत है। हाँ, नहीं तो जौन है बाँट के अलगे होइ जाती, किंचा हमारो जौन हवे कुछ फायदा होइ जाते जौन है, लेकिन ये सोचती नाहीं कौनो चीजिया। भौजी, हे भौजी, भौजी। का भा बच्ची, कोई कुछ कहिस ओहिस का तुमका? काहे तना परेशान हयू? ए भौजी, परेशान न होई त का होई जौन हवे? हाँ, नहीं तो तुमका पंचन का कुछ कहा समझाओ तो समझबे नहीं करत हो। अब हम तो अपने काने से सुनी, चाहे बड़कई भौजी अपने महतारी से का का बतुआती हमें, तो तुमका तो समझिन में नहीं आवत है। आज नहीं भौजी, कुछ दिन बाद तू पछताबू, कहबू बच्ची कहत रही एकदम चीजिया मान लिहे होइत तो ठीक रहा, जानियो। अबहिन तोरे समझ में ना आयो तो अबहिन नहीं मानत ही तू हमार बतिया। का बतुआत रही बड़कई जिज्जी अपने महतारी से, बतइहै कुछ बच्ची? अरे भौजी, कहत रही ना कि अरे अब जौन छोटकौना त कमात है, हमार देवरनिया बड़ी सीधी हवे, ओका कुछ पता नहीं रहत हवे। आ छोटकौना कमात, हमार लड़के पढ़ लिख लियात हैं, बड़ा होइ जइहैं, हमार लड़के बड़ा होइ जइहैं, पढ़ लिख के नौकरी चाकरी करे लगिहैं त अलगे होइ जाबे जौन है अम्मा। अबहीं अलगे होइ जाबे त जौन हवे दिक्कत होइ जाई हमका, फिर लड़कन का कैसे पढ़ौबे लिखौबे? ई का कहत है बच्ची? यह कहती रही हमें? हमारी मैया रे, ई बच्ची केतना झूठ बोलती है, झगड़ा लड़ौती है हमरे देवरान जेठान मा। हाँ, नहीं तो। और का भौजी जौन हवे, अबहीं तो ये सबके समझ में नहीं आवत है। और कहती रही कि जौन है नीक नीक बढ़िया खाइत पीत हवे, और जौन हवे कौनो चीज की जरूरत होत से छोटकी से कहि दीत, मंगाई दियात है झट से आपन जौन हवे। अब अलगे होइ जाई अबहीं तो फिर जौन हवे कैसे हमार कुल खर्चा पूरा होए, कैसे हमार शौक सिंगार पूरा होए, ये कमावे धमावे नहीं करत हवे जौन हवे। तो यही के मारा भौजी है तुमसे पंचन के कतना हम समझाइत कही थे कि बाँट के अलगे होइ जाओ, अलगे होइ जाओ। अबहीं है घर द्वार नहीं बना है, यह कहती रही है कि घर द्वार अब सोचित है कही छोटकी से कि बनवाई लिए, बढ़िया अपन आराम होइ जाए रहे वहे का, वो हम कौनो दिक्कत न होए। कमा है न वही तो बनवाई ले हैं, बाद में बाँट के आधा आधा अलगे कइ लियाबे। हाँ, नहीं तो। अरे यह मेर बात है बच्ची, तब आ जाए हम बाँटित हवे जौन है। हाँ, नहीं तो तुम्हरे भैया लगे फोन कइ के हम बात करेन हवे, तो कहिन रहा कि अबहीं हम काम में बहन, अब्बे फोन कइ के बताई, तब फोन करे तो बताई वही लागे कि घर मा का चली रहा है जौन है। अब बाँट के हम अलगे न होइ जाबे, तब्बे हमार फायदा हवे। और सही कहत रहे बच्ची, आज न हम सोचब तो काल हमार लड़के होइहैं, बड़ा होइहैं, पढ़िहैं लिखिहैं कुल, हम उनके सबके ताईं घर द्वारे जरूरत पड़ी, हम बनवाई, खर्चा करी रुपा, तो वहाँ चली सबका हिस्सा बाँटी चली के जौन है। अब न होई यह मेर जौन है। छोटकी जौन है बच्ची के कहे माई जाती हैं। हाँ, नहीं तो हम तो कब्बे यह मेर सोचबे न भयन, हमरे मनो में नहीं आवा। हमार महतरियो कब्बे यह मेर हमका नहीं सिखावत है कि यह मेर चतुरई चालाकी करो। हाँ, नहीं तो जो चतुरई चालाकी करत होइत तब आज घड़ी न को जनी कुछ कहती जौन है। ए भौजी, लेकिन हमका ना कहो कि हम बड़की भौजी के बात सुन के तुहें बताइत हवे। हमें कुछ ना कहो करी, ठीक है? हम चलित है भौजी, नहीं कोई देख ली तो जानी सब कहे लागी कि हमहिन कहेन होई तुहें बाँटे अलगे हुए खातिर। पहिले वैसे मनबे नाहीं करती रही, हाँ, नहीं तो अब बड़कई भौजी का महताई से अपने बतुआती है कि नहीं बतुआती, हमका वह नहीं पता है। चलो, लेकिन अच्छे से आग लागी गए है। अब जौन है ठिकाई देवरान जेठान में जब बंटवारा होई तो हमका मजा आई जाई। हाँ, नहीं तो छोटकी भौजी का ऐसे जौन है पहले बाँट के अलगे करवा दी, फिर इनका जौन है पलझाए पलझाए कुल इनसे बढ़िया ले लियाबे नीक नीक चीजें। इनके पास दो तीन ठो साड़ी देखेन ना है बहिनी, बहुत नीक नीक रही, वह लेबे हन इनसे जौन है अलगे होई जाए तो ले मांगी इनसे फिर। हमरे सबके बीच में ये आग लगावती हैं, अब रहि जाए इनका आग लगाओ, थोड़ा हमहिन चिनगारी लगाई और भड़काई। हाँ, नाही तो अब बाँटे के बहाना जौन है करबे नाटक, बाँट के अलगे होई जाबे बड़कई जिज्जी से। लेकिन ई को थोड़ो है कि उनका खर्चा बर्चा हम बंद कई दियाबे। बड़े जने खेती बाड़ी कई रहे हमें, वो खेती बाड़ी न करे तब यहाँ घर में खाए के नाटक को का कतना रुपया खर्च के मनई खरीदी राशन पानी। हाँ, नाही तो आई हमरे देवरान जेठान में बंटवारा करे, ये आपन घर संभारी नहीं पावत ही, हमरे घरे आई हैं आगी लगावे ये। अब देखो तुमका हम कैसे कचुआइत है, जौने मनसूबा में तुम हो, तुमका 1 रुपया के एक चीज हम न द्याबे, तुमका अबहीं हमका जानियो है। छोटकी से बात कइ ले हमके बहिनी, ई सब झूठे आए कहत हैं। तुम्हार मन कहे अलगे होई जा बाँट के, लेकिन हमका बहिनी हो झूठे को हमरे महतारी का बदनाम करे, त हमका नहीं नीक लागत है। ए छोटकी, छोटकी। अरे दादा, बड़कई जिज्जी सुन त नाई लिहिन बच्ची के बात। बड़कई जिज्जी बड़ा तकलीफ होए बहिनी। हाँ, नाही त अपने महतारी से बतुआत रही हमरे सामने में, इहे मेर कौनो बतिया नाई करिन हम। लेकिन अब बच्ची के बात में हमका हाँ में हाँ मिलावे के परा जौन है कि ये कतना नीचे तक गिर सकत ही का जाने खातिर। अब का करी? का है बड़कई जिज्जी? बच्ची के बात सुन लिहा का बाटे बिकने वाली? ए छोटकी, बाँटे बिकने से कौनो नहीं बचा है बच्ची। जे आज के जमाना मा, जौन है आज दुनिया मा 2 से, 3 से, 4 से पैदा भा है, ते बच्ची हो, वहाँ सबके वहाँ बँटवारा होबै करत है, उससे को बच पावा है, बँटे मरे से को बच पावा है? हाँ, नहीं तो वो का हम नाई कहे आए न कौनो चीजिया। लेकिन जौन बच्ची जौन हमरे महतारी के बारे मा बताइन, हम झूठे, हम महतारी से अपने कौनो अइसन बतिया नहीं करेन है। अबहीं देखा तो कल यहाँ तुम्हरे सामने न अपने महतारी से बतवात रहेन। आ एक बात और बताइ देइत है बहिनी, हमार महतारी कब्बो हमका गलत शिक्षा नहीं द्यात है, ठीक है? तो जौन बच्ची कहेन कुल झूठा आइ, जाने रहो। अरे बड़कई जिज्जी, तुम चुपाई मारे रहा, का हम नहीं जानित हवै? वो आई हैं आग लगावत ही, काहे खातिर आग लगावत ही हैं जौन है? हमारे तुम्हरे में बँटवारा हुई जाए, फिर उनका फायदा हुई जाए, हमें फुसलाए फुसलाए हमार सामान लइ ले जइहैं ढोए ढोए, हम उनका अच्छे से विदाई उदाई करबे, जौन तुम्हरे पंचन के ऊपर खर्च होइ जात है, उ बचत मा आइ जी उनके कहे के मतलब। अब है जौन है अपन इनके बर विदाई में खर्च कइ दीन करबे, हम अच्छे के इनके बर विदाई कीन करबे, लेकिन अबहीं हमका जानी कहाँ हवै? हाँ, नहीं तो तुम टेंशन न ले बड़कई जिज्जी, अब बँटवारा तो हम करबे करब जौन है इनके कहे पे, लेकिन इनका उ नाच नचाइब, उ नाच नचाइब कि यही जनिहैं जौन है। हे छोटकी, जब कुल जानत है बहिनी, त जौन हवे कि बच्ची झूठे फुर करती हैं, त काहे बँटवारा करबू बहिनी? कौनो जरूरी है बँटवारा करब? मतलब हम ई नाई कहित है कि ना बाँटे अलगे हुए, लेकिन जैसे अबहीं आए नई नई तो बँटवारा कइ दिया ना, तो नाई ठीक लागत है ना, गाँव गढ़ी मा सब का कहे सोची। ए बड़कई जिज्जी, बँटवारा तो होबे करे अब जौन है, काहे से माई बिटिया बैठ के, जब से हम आएन तब से देखित है माई बिटिया बैठ के खाबे पियब करत ही हैं, आ इनके दूनो जनी के मन है कि अलगे होइ जाए, तो ये सब जनी हमरे वरिया मेवा मिसरी खाए आपन जानियो, आ इनके सबका नाच जरूर नचाइब। बस, आ एक बात बताइ दी बड़कई जिज्जी, तू ई टेंशन ना लिहो कि तहार लड़के पढ़ा लिखा तो उनके फीस फास और कुल चीजिया खर्चा बर्चा तहार कैसे चले। हम तुम्हरे खाता मा तोहरे देवर से कहि के 10,000 रुपया डराइ दीन करबै। जानियो, आपन लड़कन के फीस भर दीन करियो, आ आपन घर के खर्चा चलावा करियो, इनका सबका ना बतायो कौनो चीजिया, ठीक है? हमरे एक बात समझ में नाई आवत है रे छोटकी, जब तू हमरे ताई अत्ता कुल करबे तो बाँटे के कौन जरूरत हवै? हाँ, नहीं तो। अरे बड़कई जिज्जी, अब पहिले तुम सबकै सेवा करियो, अब बढ़िया अकेले आपन बनै चुनै लिहू, तुम बड़े जने रहियो, आपन आराम से बनै लिहू, एक जून दुई जून खायू, हाँ नहीं तो हम इनसे महतारी बिटिया से आपन सेवा करवाइ ली किंचा भाई, काहे ज्यादा इनके सबके मोटाई लागी गए घर परिवारे मा रहती। ओकरे तो अब बताइ दियो बड़कई जिज्जी, इनका आवे बगैर का काज रहा है भाई, 10 दिन नहीं भर है गए रही हैं, फिर बैग उठा ली, टिन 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 पहुँच गई। अब की अइसन कुछ करबे ना कि दोबारा आवे के नावे न लिया है। हाँ, नहीं तो अब बस तू देखे जा, तुम आपन इंतजाम करे रहा, हम तुमका 10,000 रुपया महीना दीन करबै, ठीक है? आ तुमको कुछ कही वही ना, बस चुपाई मारे रहो, जब बाँटे कहिया बूढ़ा, तो बाँट के अलगे होइ जायो, जानियो? ठीक है छोटकी, जस कहबू बहिनी तैसे करबै। ठीक है, चलित है, नहीं को देख लिहैं तो कहिहैं दूनो जनी बतुआती हैं, का बटिहैं बिकनिहैं। चली अब बूढ़ा से करी चले, और ओके बदिया बाँट बिकिन के अलगे करें अब। तब इनसे सबसे देखो चलन में पानी भराइत है महतारी बिटिया से। ए नहीं तो। आइ गई भौजी, बहुत रिसमा है अब्बे, आज तो होइ जाई फैसला, हाँ नहीं तो। हे सासू अम्मा, सासू अम्मा, अब हमका बँटवारा चाहिए घर मा, जानियो, हमार बाँट के अलगे कइ दियो, हम सबके साथे नहीं रहा चाहित है। का भा दुलहिन जौन हवे, ई मेर काहे बोलत हौ? हाँ, नहीं तो। काहे न बोली सासू अम्मा, आय काहे न बोली? हमार मर्द कमाए जौन है, कमाए कमाए दिए, यही घर मा सब फूँके उड़ावे झारावे आपन। काल का हमरे लड़के पर के उनके पढ़ाई लिखाई, उनके ताई घर द्वार का इंतजाम करे के चाही कि ना करे के चाही? हमें पहले नहीं से, अब वो कमात है उनके जांगर तो हम पूरा घर परिवार लेके चली। अब बाद में कौनो होइ जाए तो हमार घर परिवार जौन हवे, अब वैसे रहि जाए जौन हवे। हाँ, नहीं तो हमका बँटवारा चाही तो चाही बस। आज जब तक बाँट नहीं देबू तब तक चूल्हा न बरी घर मा। हे दुलहिन, बाँट तो देबे करी बच्चा, लेकिन हम की करे वाले में रहबै जौन हवे? उनके, वो सबके कमाई नहीं, वो सब अपने न खाए जी पइहें, तो हमका का खवइहें जौन हवे? अरे अम्मा, ते महन का जौन हवे पूछत है भौजी से? हाँ, नहीं तो तुम छोटकी भौजी के साथे रही हवा और का जौन हवे। हाँ बच्ची, सहिए कहती हैं, तो हमरे साथे रही आपन। बच्ची जौलिक मन कही तौलिक आपन रहिहैं हमरे साथे और का। बच्ची के जब मन कही तब आवा जावा करिहैं जौन हवे। ठीक है दुलहिन, तो हम बाँटे को कर दी थे, मोटकी के बलाई तो कह दी थे आपन, अब अलगे अलगे चूल्हा बरे आज से जौन हवे, ओमहन बाँटे का आधा बर्तन तुम लइ लिया, आधा बर्तन वो लइ लिया आपन, जौन जी करे हिस्सा मा तो आपन आपन लइ लिया जाओ और का। नहीं सासू अम्मा, हमें वो पुरान बर्तन नहीं चाही, हमार बाप दिहे है हमें बर्तन जौन हवे, हम आपन वहाँ निकाल लिया नवा बर्तन जौन हवे। बर्तन वर्तन हमका कुछ नहीं चाही, बस बड़कई जिज्जी बुलाओ और कह दियो अलगे अलगा होइ जाए, बस हम और कुछ नहीं चाहित है, ठीक हवे। जौन है सामान तौन बड़की जिज्जी ले ली, हमका वो नहीं चाही, हमार जौन सामान हमरे नैहरे से आवा है, उका हमका दे दियो बस। मोटकी, ए मोटकी, मोटकी। सासू अम्मा, कुछ काम है? काम कुछ नहीं हवे बच्चा, जौन है अब छोटकी के एकमा रहे के नहीं मन है, ओकर मन है कि बाँट के अलगे होइ जावा जाए जौन हवे। हाँ, नहीं तो बाँट के अलगे होइ जाए, ओका बर्तन वर्तन कुछ नहीं चाही महन से, तू बर्तन वर्तन कुल तू लइ लियो, गैस चूल्हा उल्हा कुल तू लइ लियो, आपन आपन बनाओ खाओ, जौन हवे छोटका आपन अलगे बनइहैं खइहैं। ई का कहत ह सासू अम्मा? अतनी हाली बँटवारा करे के सोचे लागियो हवे? काहे का, का होइ गवा सासू अम्मा? काहे का, का होइ गवा बड़कई जिज्जी, कुल ना पूछो, ठीक है? बस जत्ता बूढ़ा कहि दिहीं, ओत्ता मानि लियो जौन है। हमका तुम्हरे पंचन के साथे नहीं रहे के जौन है, ठीक है? तुम्हार लड़कन का पढ़ाई लिखाई खर्चा देखी, तुम्हार पंचन के खाए पिए खर्चा देखी, आ काल्ह का जौन है हमरे लड़के परिके ही उनके पढ़ाई लिखाई को, उहे तो हमरे पास रुपया उपया नहीं तो हमार केहू मदद ना करे जानियो। तो एकरे नाता जौन है बड़कई जिज्जी, आपन आपन अब देख लीन जाए, वह ठीक हवे। जा बड़कई जिज्जी, यहाँ से जाओ, अब ज्यादा ना बोलो, हाँ भर दियो खाली बस। ठीक है सासू अम्मा, जे छोटकी कहे तैसे कहि दियो, का करे का हमका जौन हवे, हमरे जौन अटी जुरी तौन हम खाबे पीबे, लेकिन सासू अम्मा तू हमरे साथे तो रहिहो। ए भौजी, अम्मा का तुम्हरे साथे रहे, छोटकी भौजी के साथे रहिहैं जानियो? हे नहीं तो कमाई धमाई हइये नहीं, अपने सब जने खाए पी लियो, वह बहुत बड़ी बात है। हमरे महतारी का तो का तुम पंचे खवई हो जौन हवे, त तबियत खराब होई तो दवाई पानी न कराए पाइयो। कम से कम छोटकी भौजी के है रुपया पैसा, छोटके भैया कमात हवे, नीक के खाए पिए के पइहैं, दर दवाई कराए दीन जाई टाइम टाइम से, अगर तबियत खराब होई। आ तुम पंचे कुछ न कराए पइहो, तो एकरे नाता अम्मा छोटकी भौजी के साथे रहिहैं, आ हमहू छोटकी भौजी के में रहबे जानियो। ठीक है सासू अम्मा, तब जहाँ मन कहे छोटका त जहाँ आपन धई के चूल्हा उल्हा बनावे खाना पीना, हमका कौनो एतराज नहीं हवे, ठीक है। चली त हम आपन फिर दुई जने के ताईं बनाए ली जाए, आपन अब खेते से अइहैं जौन है तो दइ दिया बिन हो खाए पिए आपन और का टाइम से। जब अब हमका और नहीं कुछ करे के बा तो हमें दुइये परानी खाना तो बनावे के है अब। चला ठीक है सासू अम्मा, हमहू चलित है जौन हवे, आपन कुल सर सामान निकाली चले, कुल व्यवस्था करी चले, ठीक हवे। बहुत खुश हुआ थी नानी बँटवारा कराए के हमरे देवरान जेठान मा। हुआ खुश, तहार खुशी कुछ दिन के लिए है। तुम्हार देखो केस कचूमर निकारित है हम। हे नहीं तो तहार ऊ हालत अब करबे हम कि तू कुछ दिन बाद नैहर भूल जइहो कि नैहर का आए। देखे अम्मा, तुम नहीं मानत रहे बाँटे का, भौजी के देखो चढ़ाएन, बस भौजी मानि गई। और उनके समझ में आई गई कि जौन है सगरा पैसा खर्च जा। तुम नहीं चाहत रहे अम्मा ना कि बँटवारा होइ जाए, हमार बिटिया जौन है आवे छोटकी भौजी लगे अपने रहे जौन है ओके बदिया अच्छे से बर विदाई कर हुए जौन हवे, है नहीं तो। अपने थोरे खुशी खातिर हमार बिटिया हमार घर बर्बाद कइ दिहिस। और छोटकी इनके बाती मा आइ गई का जनी कहाँ से, नहीं तो बँटवारा हम अबहीं खुदे नहीं चाहत रहिन हवे। जौन है भले से बड़का बेटौना हमार नहीं कमात है, खेती बारी तो कई रहा इतनी मेहनत से, वही की वजह से आज राशन पानी घर मा गांजा रहत हवे। अब बेचू लीन जात है लाख 1.5 लाख के। अब अलगी अलगा होइ गए है, बेटौना आए दोपहरवा तो बोलबो करे जौन हवे, कहे हमसे एको दाईं बात नहीं करेउ है, अब बाँट के किनारा कइ दिहो है। हमका का करे के, जौन मन कहत जाए तौन करे, हम तो छोटकिन के ओरिया रहबे बहिनी। नहीं तो दर दवाई बिटिया सहिए कहत है, खाए पिए के पउबे अपन दर दवाई होइ जावा करी टाइम टाइम से। फिर एक दिन बाद। का रे बिटिया, तुम हियाँ बैठी है? तुम्हरे भौजी उठी नहीं का? चाय वाय ना मिले, सबेर होइ गए, इतना घाम निकरि आवा, 9 बजि गवा है जौन है, आय चाय वाय ना मिले आज। ए अम्मा, का जनी हम जौन है, हाँ नाही त हमहू त बैठिए गोरते हन चाय पिए खातिर जौन है। भौजी हियाँ देखाबे नहीं भई, बर्तन वर्तन कुल वैसे धरा हवे, न बर्तन मांजा धोआवा है, आ न जौन हवे चौका उका लगावा बाटे, गैस वैस साफ कीन हवे। का जनी का है भौजी उठबे नहीं भई है, संझवा क त खाना बनाई दिहे रही हम खिचड़ी, लेकिन अबहीं ले बर्तनो न मांजा धोआवा है, न जौन हवे वह करा बाटे। आई बिटिया कोई खड़ी हैं, ये चाय अगोरत हुई हैं। लाओ चलिए अब आपन नाटक शुरू करी हम। रात में खिचड़ी बनाए खवाए दिहे रहे सबका। ए सासू अम्मा, सासू अम्मा। का भा दुलहिन, तुमका का होई गवा? हे सासू अम्मा, हमार तबीयत बिल्कुल ठीक नहीं रहत से, का जानी काहे मारे बुखार के चढ़ा रहा, दवाई खाएन है। ए दुनिया किंचा हलुक भा, लेकिन जान पाते एको टहल वहल ना कइ पउबे कुछ। का करी सासू अम्मा, जे ना त देर होई गए उठई हूँ मैं। अरे हमारे मैया, हम मुड़ा उड़ा वैसे जान पात फाटा जात है सासू अम्मा। का कही दुलहिन जौन है, तबीयत नहीं ठीक है बच्चा? नहीं सासू अम्मा, तबीयत नहीं ठीक है। बच्ची से कहि दे बर्तन वर्तन धोइ लिए, चौका उका दइ लिए, और जने खाना वाना बनाइ डारे सासू अम्मा, हम ना कुछ कइ पउबे। अरे राम हो, हे भगवान, का जनी कैसे जौन है रात में बुखार चढ़ी आवा जौन है सासू अम्मा। हे भगवान, हम तो सोचेन है बढ़िया आराम से रहबै, नीक नीक भौजी बनइहैं, हम खाबै नीक नीक। ई का होइगा जौन हवे? हाँ, नाहीं तो इनके आजे तबीयत खराब होए के रहा है। अबहिले तो एको दाईं तबीयत नहीं खराब भवा, इनके आजे तबीयत खराब होइगे, बंटवारा काल भवा, आज तबीयत खराब होइगे। अब का करी जौन है? छोटकी यहै कहत रही, इनका सबका नकुनन चना चबुआई डारब, कइ लिहिस बहाना। हाँ, नाहीं त माई बिटिया वही लायक हइये हैं। कइ कइ दियाती रही त मोटाई लाग रहा माई बिटिया के जौन हवे। नाहीं त सबसे ढेर महतरियो के इनके मोटाई लाग रहा, बिटिया के जौन दौड़ चली होती। मुँह देखो कतना बड़ा बाएं भेड़ा है यस। दलिद्दरिन कहूँ का, मरो, करो, बनाओ, खाओ, पता चली। ठीक है दुलहिन, जा तू आराम करो जाइके। बिटिया कइ ली, चौका उका दइ ली, बर्तन उर्तन धोइ ली, आपन खाना वाना बनाइ ली, ठीक है। और अब खाना बनाइ के देई बिटिया तो खाइ लिहो, तो किंचा जौन हवे आपन जौन हवे दर दवाई खाइ लिहो तो आराम होइ जाई कुछ। हाँ, नाहीं तो का जानी कैसे बुखार चढ़ी आवा जौन हवे। हे सासू अम्मा, हमार कुछ चटपटा खाए के मन कहत है। बच्ची से कहि दिहु किंचा भर ना बढ़िया आलू, मटर, टमाटर, गोभी के नीक सब्जी बनाई देनी है तीत तीत, आ पूड़ी और किंचा खीर बनाई दिया है। बहुत दिन से मन कहत रहा सासू अम्मा, लेकिन अब सब एकमा रहा, हमहिन के कुल खर्चा करे के पड़त रहा, एक मारा कबो कहि नहीं पावा हम जौन है। कहि दिहु बच्ची से कि बनाई लिया है यह बढ़िया नीक नीक। हाँ, हाँ, दुलहिन जा तू जौन है आराम करो जाइके, बिटियावा कइ लिए कुल चीजिया, खाना वाना हमहूँ बनवाए दिया, लागी जाबे जा। अब शुरू भा भैया खेला नीक के, नाहीं तो अब माई बिटिया के पता चली।